हाँ, दाम आप रहा। जौन बाटे तू यहाँ पट्टा सट्टा बांध के नखड़ा नखड़ा करे है। घर के मेहरारू सबका ये दशा करे भैया। सूरज कब दूर गगन के, चंदा कब दूर किरण के। क्या हुआ? का हो? ई बतावा, हम घामे मते आवत हई। हाँ। पानी वानी पिउबा कि ना पिउबा? अब काहे ना पियाओ? हाँ यार, दे दी पानी वानी। ले। पूरा अउबा कि ना अउबा? पूरा ना, एका खाएगा। पता तू पहियन डॉक्टर के गया है? हाँ। का हो, तमाकू बनवत है? नाहीं भैया, अबहीं सीखत है। का बीड़ी उड़ी पियत है? बीड़ी तो ना पी, बीड़ी खाई। बीड़ी खात है? और का? अच्छा, ये बतावा, घर वर बनावत है? घर ना बनाई, ईंटा जोड़ी खा। ईंटा जोड़त है? और का? तो बिना ईंटवा जोड़े घर बन जाए? तो पहले ईंटवा जोड़ा जाए, तब तो घरा बने। अच्छा, चला भैया, जय राम। अरे, जौन जौन चीज तुमका बता दे कि हेरे हवा न पउबा तू। ये हमार बहुत घास होइ बा, निराय दी, नाहीं तो बरस बरस जाए। या हो खेतवा में, या हो। का हो भौजी? हाँ भैया। का करत हो? ये बात गलत है भैया। अब भैया कहाँ गए? भैया तोहर परदेस चला गए। परदेस चला गए? और का? तो भौजी, हम घसे तो छुलवाई ली। अरे भैया, जे देखे का कहे? ये कुछू ना कहे। अरे भैया, तोहर मेहररुए। नाहीं, हमार मलकिन बोलती ना है। हम घर के कुल टहल वहल कइ के आए। हाँ। और अकेल मनई के हम टहल करी थे के, करवाए दी थे। अरे भैया, जे देखे का कहे? कुछ ना कहे। जाने भौजी? हाँ। अच्छा भैया, ले छोलवा ला। ठीक बा भौजी, छोलवा लेती हैं। दिक्कत ना लिहो। हमरे रहते हुए जौन बाटे, तो अकेले हो, कौनो दिक्कत ना लिहो, कुल छोलवा देब तोहार, हाँ? ठीक। हाँ, कौनो दिक्कत ना है। हम सबके मदद करी थे भाई। ठीक। भौजी, ये देखा तो हम वो बहुत बड़ा बड़ा फल गया। हाँ, बहुत काम नहीं होगा। घरे हाथ बताई छुटा, चोरी करब जरूर। ए, ए, सुन क्या? अरे, कितने माई, जौन बा, वो माँ कहानी कौनी औरत के साथे जौन बा, कौन रासलीला लगा होते? यार, देखा भाई, हम तो सोचत ही यही कहूँ रहे। नहीं, अरे, तनी जाके देखा ना। अच्छा, चलो, ठीक बा, देखी तो। हाँ, जा देखा तो, तू आओ तो हम इसे देखन। हम चलती अपने काम से। अच्छा, जा। कहाँ ये गवा है? कहीं जा है, ये रुक देखी तो, का करत है। भौजी, जानू, तू हंसा तू ना, जैसे डायरेक्ट बादर गड़गड़ा है। हाँ, और का? एकदम घास वास आज साफ कर दिया ना। ई का करत है आप हो? Oh no! अब बहन ना आवा, अपने घरे जावा, तोहार मरम्मत होए। कुल अमवे झड़ जात बा सार, रहिन ना गए अमवे। का जानी कवन तोर लग जात है, हैं? आ हियाँ कहियो अउबो ना कही, त आज अउबो किहन। ई कुल काम देखत हैं। अरे यार, हमें लागत है रतिया में तुही अमवा दूर लइ जात है का? अच्छा, अब समझ में आया। अमवा तुही लइ जात है। अब समझ में आइ गए हमरे। रात में हमें लागत तुही बीन के लइके जात है। आप तोहरे अलावा क्यों ना लइके जात? तुही लइके जात है रात में बीना। तुही बीनत है राजू, हम पक्का बताओ। अबे आप हमार कुल तू लइ जा, लइ जा, मारा हिलाए के चल गए एकदम आम। रह जा हैया कटऊ, बताइस तोहार हम ना। आज तू 20 साल से यह दशा कर। हम जान गए। तू ही पी रहा। अरे तो का मार करी है यार तू? यार मार ना करेंगे हैं, तू तोहरे अलावा आप तो बीनबे ना करब। मुँह से पातर न मुँह के मार करी हो, तू बीने है आया। रात में उठाओ। हम आज आन देखे एका। पक्का रात में तू आम बीने है, मार करबा, ठीक ना खाए, हमहू मारब। अब होइ जाए बवाल। हुआ जा बवाल, बवाल हुआ जा। हाँ, होइ जाए बवाल अब। हुआ जा बवाल, जौन होए बा तौन देख लिया। देख लिया फिर। ये कौनो? रुक जा, रुक जा, आ गया, आ गया। रुक जा, साइड दे था। अरे, रात में आम बीन लइ जात ही। ये हमार हुआ। ये हमार हुआ। अब ठीक ना खबरदार, खबरदार। आम आम रहि जाए। खबरदार। आम आम रहि जाए, खबरदार। खबरदार। आम आम रहि जाए, कहा थी खबरदार। बाहर हम चला, हाथे गोड़ पूरी। यह 20 साल से नौटंकी करत है। चला तोहार अब्बे बताई थी। खबरदार! भागत है। खबरदार, कहें तुमसे खबरदार, कहें तुमसे खबरदार, हैं? मार, मार। आम, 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 चलो। ले भगवती माई के दामाद, बेचारा और ले जा, और ले जा। ले काली माई, बेटा, आम और तू ले ला, ले। का लखत है जी बाबा, दू चार आम तू ले ला, तू। भाई, भाई। अरे दादा हो। अरे नहीं, अरे नहीं, अरे नहीं, अरे नहीं, अरे नहीं, अरे नहीं। अरे बाबा रे, अरे बाबा रे, अरे बाबा रे। अरे का हुआ भैया? हाँ, बहुत हल्ला किए हो। अरे, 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 रहा दिया, मारी तुमको ओकर हाथ गोड़ तोड़ देहो। का बताई? अरे, रहा दिया भाई, रहा दिया, रहा दिया, रहा दिया। अरे बाबा रे, अरे, छोड़ दिया भाई, छोड़ दिया, छोड़ दिया। अब रहा दिया। अरे, अरे, बड़ा लावा, जल्दी से देखत ना हो, मुड़वा उड़वा फूट गया एकर। हाँ, इतना मारे के चाही। लावा, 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 जल्दी से। हे, देखा, हे, गोड़वा में बांधा तो। हे, अरे हे, देखा, तू तो मारी हथवा मा है। भाई, यस काम न करा, देखा, टोला मोहल्ला के रहे के नाते सनी, हैं? अब आवे के परा, अब क्यों ना हुआ टोला मोहल्ला में है, तब तो जान ले, तू ओकर घेरे ले ले तू। थोड़ा भागा। थोड़ा। चल, तोका अस्पताल कौनो लेके चली, देखाई तो, चल। हमरे मैटर में लगावा, बताई। अरे भाई, टोला मोहल्ला के नाते से चला आए, छोड़ा दिहन ना आऊ। बात डरावा, जौन मन कहा तौन करा। 100 नंबर ना, तब सही कह दे। तोहार हम हाथ गोड़ तोड़ के तुमका बैठा के खवाऊब। और जौन बाटे तू यहाँ पट्टा सट्टा बांध के नखड़ा, नखड़ा करे है, नखड़ा करे है तू। नखड़ा के है। तुमका हम बैठा के खवाऊब, बड़ा ना। गजब के तोहार मेहरारू बा भैया, मारिस तूर तार के तुहे बैठा दी। आराम से, आराम से। आय। चला भैया। आय। ना, चला, वही रोड पर का चला, आराम से चला। आय। तू जदई काम के हो भैया। आय। तब ये गड्ढा पहुंचा है। अरे भाई। चला वही रोड पर। अरे भाई। रुक जा, रुक जा, भाई थका लाग। तनी खड़ा हुआ। अरे भाई, बाबा, कि ना? अरे, खड़ा करो भाई, बाबू। चला, अस्पताल गए, अभी अगर अल्ट्रासाउंड हुआ, टूट बा, कि का अरे बा? भाई। ए, अरे, अरे राम। अरे भाई। बैठा यहीं। बैठा। अपने करनी भगवान करवा भैया पाए है मेहरारू बड़ी, हाँ? अरे बपई हो। रुका रहा, आराम से। एक ही के बाबत हुए भैया। अरे भैया, रुका, रुका, रुका। हाँ भैया। ए भाई, नहीं तो अस्पताल देखवाई देते। का होई भैया? हाँ? का होई? अरे भाई, अब का बताई, हमहू कुल जान ना पायन। ये तो गए जल्दी जल्दी, कपड़ा लत्ता इनके लपेट के, अरे हम कहें अस्पताल पहुँचाई, हमारी जान कुल फ्रैक्चर हो गया। अरे अरे तो भाई का? अरे परानी मारपीट के। अरे बाप रे, इनके मेहरारू लतहीबा का? अब पता ना है भाई। ए, ये उखमंज नहीं है, कुछ उखमंज के है, वही है। अरे बकरी हो। चलो भैया, बैठावा। बैठा। अरे देखा यार, हमरे कुल ना लगावा कोनो में। गजब मनई है, तू जौन बा बकई बकई चिल्लात है, मेहरारू से मार खाए है। ए भैया, ए भैया, रुका, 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 रुका। का भैया? अरे भैया, कहाँ ले चलते हैं हम? महिला अस्पताल ले चलब और का? महिला अस्पताल? हाँ भैया। ये का हमरे भैया डिलीवरी होइया बा? तो? अरे भैया, हमें अस्पताल न ले चला, हियों के बीरपुर चौराहा को छोड़ दे भाई। चुप रहते राजू, हम ठेका ठूकी ना जाई। एक काम करा, तू कर ले, मुकर ले, कर ले। ये का लेके जाबे हम जान बा। जैसे जेकरे के पर से मन कहे आया तो हम जाते। हे भैया, दूसरे के मेहरारू भैया न ताकत जाया, घर के मेहरारू सबका इहे दशा करे भैया। हाँ।